सीधे तैके ये दइया पारी ना, चप्पल वाला मोबाइल तैके दिया। अरे चप्पल वाला ना होत है सब। हाँ। तब कौन? एप्पल वाला। हाँ, एप्पल वाला। और ओकरे बाद ना, तै एमा नंबर आपन दे दी ना, ओकरे बाद तब तै कबहूँ जाई, अगर एक दिन नइहरे ना, त हम वीडियो कॉलिंग तैसे ऐसी बतियाई ना, मस्त एकदम। ओकर बाद ए पतोहिया, तै एक काम कर ना, तै इही में ओकर का नाम हो गई, छेदी लाल नाम लिखा हो, तनी नंबर होता है निकाल। ले तै निकाल। छेदी लाल? हाँ, हाँ, हमार दोस्त है पुराना, तनी ओकर हाल चाल ले ली, तनी लगाओ। चश्मा लगाए हा तब ना निकाल पावत हा नंबर। अरे तनका से कम देखाता, पढ़े कम है ना, देखात त हइये हो गए। अच्छा। अपना 35,000, देख। 35,000 अपना मोबाइल ले लिया, हमें दिवाई दिया 1500 मोबाइल, वो सेकंड है। अरे का टेंशन करे हो तो है ना, चप्पल के मोबाइल दिवाई ना, तो एक नंबर। अरे अच्छा, एप्पल के हो। हाँ, ये वही से, 1.5 लाख का आवत है। हाँ, वही तो है दियाई ना, तू टेंशन जिन ले, तू ऐसे हमें तेल लगावत रहा, ओकरे बाद हमार सेवा करत रहा, तो है ज्यादा से ज्यादा ना, यही लड़का कमाई के भेजे जैसे ना, वैसे तोहे तुरंते हम दिवाई न, तुरंते एकदम सारे के कौनो खर्चा, कौनो कुछ न होए। तब कम। क्यों कहत रहा तुरंते दिवा, तुरंते दिवा, ली जाए नहीं, 15,000, ये दैया हम 35,000 के हम ले लेने, तोहे ये दैया पैसा 2 महीना का हो जाए, तुरंते तोहे चप्पल वाला मोबाइल दियाई न। चप्पल वाला ना, जे सुने उहो हंसी, एप्पल वाला। हाँ, हाँ, उहे एप्पल वाला। तनी नमो तई पढ़, हम त देखते हैं नमो पर, तई देख कौन है। यह, यह, यह। छेदीलाल? हाँ। कौन है? टिप तनी वही पे? यह, यह। टिप, टिप। हाँ, हाँ, टिप यही पे। हाँ, चल ठीक है। कतिया आया। हाँ, ठीक है। हेलो? अरे, का बे छेदी? अरे हाँ, हाँ, हमरे एकदम ठीक है। केहू के छेदत हन काय? अरे नहीं, नाम हवे इतना बढ़िया, तू दबावा, दबावा। हाँ, यही पतोहू हमारे गोड़ दबावत बैठा है बगीचा में। यार, गर्मी एकदम जान ले कि सीमा पार पड़ा था। ऐसन गर्मी ना एक तो हाँ, केकर नाम सीमा हौ? अरे तू तो शांत रह, तू काम करा का, ज्यादा दिन पूरा करा। अरे उ हमार पतोहिया हवे, हाँ, वही तो गोड़ो दबावत है याने। अरे का पतोहू के सेवा, भाई हवे तो सेवा तो करबे करे, जनते ही है। कक्का बा, एक नंबर काम भाई खोत हो। चल अच्छा रखत है बच्ची। का बा बच्ची? कहिए तू तेल ओल मालिश करवावे लगा पतोहू के हाथे। आय? अरे तो देखत ना है, जब हमार पतोह हवे तो कहिया से का बे, करवाइबे करब ना। कै साल से करवावत है? आय? कै साल से? कैसन कै साल से? कैसे? कै साल से तेल मालिश करवावत है? अरे जब से हमार पतोह आई है, एक नंबर हवे ई हमार। 5 साल से बियाह जब से करे, खूब हमार सेवा करत एकदम रात दिन। बतावा, 5 साल होइ गए। हाँ। केहू कर्जा उर्जा ले रहे हैं? कर्जा हम केहू के लेहे रहे? हाँ, कर्जा उर्जा भी ऐसन थोड़ी ना, हाँ, आयरू गैरू थोड़ी ना है कि हम कर्जा ले सबसे, जाना? कर्जा उर्जा ना लेत। और बताओ, कहाँ जात है तू? तोहरे किया ना आए, उहे पूछे तू कर्जवा कहिया देबे? हाँ? कैसे? बियाहवा जवन बैठा रहे, हाँ। कहा कि बच्ची तनी 500 छुटवा दे, नउआ के पंडितवा के देवे को तो दिहा अबे तक, सरवा दौड़त दौड़त चप्पल खियाई है, पैंट छोट होई है, गंजी छोट होई है, बाल झरी है, कहिया देबे तू? अरे तो बच्ची सुन, पहले तो इतना डोलत डोलत पैंट छोट होई है, बढ़े नहीं आऊ। यही तो बतिया हम एके कहा जाते, बच्ची जब तक घोड़ा की नहीं बढ़त चला जाबे, तो गंजी नया खरीद ले, पैंट नया खरीद ले, चप्पलो तो बाजार में नया मिल जाए, खरीद ले ना। तो पैसवा हमार देबे तब खरीद लेब कि हम कहाँ से खरीद लेब? बच्ची, भुला गए रहे रे लागत तोर। एक काम कर ना, जो 2-3 दिन बाद आए ले लिहे ना, 500 हो ना। पैसा आज चाहे, अब्बे चाहे। आज कैसे बच्ची, आज तो जान ले कि समोसा हमार पतोह मांगत रही, ओके खियावे भरे खाइए ना, तोहई कहाँ से देबई हम? बिहान आज फिर आवा, कौन पैसा कहिया दे रहे हैं? नहीं, याद हो, हमरे पतोह के याद है, तोर पक्का हुए ना, 4-5 साल बाद फिर दे देबे ना, जाने जो। तू हमार हाथ दा, हम ना जाने, तो परसों कहा थे ना, अब देखा 4-5 साल बाद आई गया। 4-5 साल? 4-5 दिन, मतलब 4-5 दिन, 4-5 दिन में दे दे तोर ना, पक्का हो दे दे बच्ची, जाने, एकदम पक्का हो दे दे भाई। और जाए के तै अपना बिना चप्पल ले ले, पैंट, लेकिन बच्ची यही समय बहुत महंगा पैंट वैंट, 500 में तो तोर खाली चप्पल आए रे। नहीं। 100-150 का चप्पल की। अच्छा, जो बच्ची दे देब ना, तोर एकदम पक्का हो गई, दे दे भाई, एकदम 4-5 दिन बाद दे दे भाई तोर ना। जान ला काका, बस तोहार वाली बात रहा ना बोलत रहे, वो दूसर के रहा सूद ब्याज कुल जोड़ के ले। अरे बच्ची दे दे भाई तोर जो, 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 जो। 500 कौन, कहे, हाँ? 500 कौन सूद हो? काहे ना होत? 1 रुपया रहा, वो पैसा ना होत? अबे गड्डी में सूत बन्हात है, ओमा नोटी में, एक नोटी में ना बन्हात, जो तय के दे देबै हम ना। एकदम एक डेट बतावा, डिक्लियर कहिया देबा? एक डेट बताई तय की? हाँ। ऐसा ना, कै तारीख आज है? आज हउआ, हाँ, 12 तारीख। 12 तारीख ना? 12 तारीख हउआ, अगले 12 तारीख के आए तय के दे दे, पक्का हुए एकदम, ठीक ना? अगले महीना में भाई, एक महीना रुका रही। एक महीना हुए का? तू है मतलब जवन भी समझ, 12 तारीख एकदम यही समय पे आ जाए, एकदम ठीक यही एकदम समय पे आइबे, तय के मिल जाए। कै बजे टाइम हाँ? देखा? टाइम? यही समय बच्ची 1 बजे ता, यही समय आ जाए, तय के एकदम। नहीं, 12 बजे, 11 बज के 52 मिनट होता। अच्छा, हम सोची 1 लिखा रहा था, हम सोची नहीं। चल ना, तय आए एकदम पक्का दे दे भाई, एकदम यही टाइम पे आए। पक्का हो ना? हाँ, हाँ, हाँ। देख लो, तोहरे सामने की बात है। अरे दे दे जो, अब वो हमार पतोह से जिन बोल ज्यादा, जो, जो, जो। हाँ, पतोह हमार बहुत सेवा करत है। जाए, पता नहीं कहाँ से आ जाते हैं। तो पैसों कर दे दे चाहत रहले हैं। अरे पैसा ले है देब, कहाँ भागा जाते, घर छोड़ के थोड़ी भागत है। वो है ये तोड़वाई, सारे बेच देबै, तुरंते दे देबै उन्हें ना। और ई कहत रहे ना, बढ़िया दबाव, अब बतियावत रहे दोस्ते सबने, बतियाव ना दे, कहत है ना, आज, अब बेटा को फोन ना आए रहा कि नहीं? हाँ, आए रहा। आए रहा, का कहत रहा? पैसवा कहिया भेजे? अबहीं कहे ना, एक महीने के पगार पूर्व देहे है, भेजे है, हाँ। तो मोबाइल खरीद लिया। हाँ, ई तो है। अब फिर एक महीने के जब पगार पूर हो, तब फिर भेजेंगे जब मिले। अरे, ये दैया, 2 महीना के हम मंगवाई ना, सीधे ही तय के, ये दैया, अरे ना, चप्पल वाला मोबाइल तय के दिया, और चप्पल वाला ना होते कब? हाँ। तब कौन? एप्पल वाला। हाँ, एप्पल वाला। और ओकरे बाद ना, तै एमा नंबर आपन दे दी ना, ओकरे बाद तब तै कबहूँ जाई अगर एक कल नहीं है ना, तो हम वीडियो कॉलिंग तै से ऐसे बतियाई ना, मस्त एकदम। ओकरे बाद ना, घास छोले जाई ना, तब वो हम ऐसे फोन कर देबै, वीडियो कॉलिंग यही देखत रहब, घास कहाँ छोलत है, और कौनो ताकि आवे ना, कौनो ताकि यहाँ बहुत कुल हरामी है। तू का करबा देख के? अरे देखब कौनो बोले न तय की एकरे वजह से ना। हम समझ लेब, हम केहू बोले ही ना दे। हाँ, ई कहत रहे, पतोहू हमारे वो चड्ढिया सुखाई गए। अब हमें का पता तू चड्ढिया? अरे हम जैसे चड्ढिया ना पहने रहे, सोचे चड्ढिया पहन लेब ना। अरे चड्ढी ना पहने है का, देखत हऊ। जा हमार चड्ढिया ले आओ तनी फट से, जा, जा ले आवा, जा पहन ले, जा, जा लेके आवा तब। अब आई बड़े करब, हम बता दे। नहीं लेके आवा ना भाई, एक्के गोड़वा में तेलवा लगावा, फट से लेके आवा। ए बुढ़ऊ, ए, हम चड्ढिया लेके तू सुत गया? अरे राम रे, आ गयो। दे, दे, दे। बैठा, बैठा। पहिन ले, ई सरवा नहाई के डाले रहे, हम कहे झुरा जाए तब पहिन लेबै। एक ही हो का? हाँ, एक ही हो गई ना। अब की बार पैसा आए ना, तब की बारी मंगाई एकदम। हमें मोबाइल ना दिए, हम जाने। नहीं, तोहे वो दियाई बा और अपना बिना चड्ढिया देखे लेबै। ओकरे बाद का कही जात है, तोहे वो, अरे का कहत है, अरे राम रे, मोबाइल। अब जैसे ना, अब लुंगिया का एकदम छूट जात है, तो सोचित है अब पहिने रहब चड्ढिया तो सही रहे। अरे राम रे। और भैंस गोरू सही से बन्हान है ना? हाँ, मड़ई में बांधे हैं। हाँ, तब अब तनी दबावा, ई वाला गोड़वा दबावा एकदम। फिर दबावा। अरे दबाई दे, तो है, तू ही देख के हमार हो जौन इतना सेवा करत हुई एक नंबर। अच्छा चला हम बैठा रहब ना, नहीं तू कहबू अपना सुता है दबावत है, चला। तू हमार दबावा। हाँ? दबावा का भव तोहरा दबाई देबै, एम्मा कौन बात हवे? तू पहले हमार दबाई दे, तब तोहे चलब घरे में दबाई, नहीं सब देखे ना, कहे बुढ़वा दबावत हउए पतोहिया। अरे तोड़ा जिन, आराम से दबावा, सही से। दबावत ही जांगर लगा के दबाई ना। अच्छा, तब हम तनका सूती, तब दबावा तू। हाँ, तो। हाँ, ठीक ना? हाँ, रुका, आराम, आराम से, आराम, आराम से, आराम से। अरे बस, अरे, एक काम कर, तोहरे नीक लागत लागत ना, एक काम कर, चल बाद में दबाई दी, जो, जो बाद में दबाई दी, हाँ? जो, जो बाद में दबाई दी ना। अब हाँ, जो तब तक भैंस गोरू देख ले, बाद में तब तक हम सूत लेते हैं थोड़ा सा ना। दबाई दे। नहीं, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे, रहा दे। रहा दे, गोड़वा टूट जाए, आखिर तो डोला होके न मिले। एक काम कर, जो, जो, जो भैंस वैंस देख ली, ओकरे बाद हम वहाँ सूत लेते हैं, तब फिर शाम के दबाई ना। तब तक हमार सब दबाए हो तो दबाओ। अरे शाम के, शाम के, शाम के दबाई ना, जा, जा, जा। तब कचरी का? हाँ? नाही, नाही, टूट जाए गोड़वा, का सोचत हऊ, हम डोलहू न पाई का? जा, जा जल्दी जा घरे। अरे राम रे राम, अब तनका सूत लई दुपहरिया में, ओकरे बाद तब चलब घरे।